बस भैया। हाँ भैया। कहाँ जाता है? अरे यार, वही तलौना से आवत रहे हैं। अच्छा, अच्छा। हाँ, जानता है, एक योजना चलाए है ना, विद्यापीठ फाउंडेशन वाला। अच्छा। हाँ, तो उहे तलौना भरवावत रहे यार। अरे, बहुत बढ़िया काम जानो, करत है, बहुत बढ़िया। जानता हूँ, सरकार द्वारा आवा है, भरवा दिया, आदेश आवा है कि मतलब फाउंडेशन में, हाँ। तो ओका भरवावत रहे हैं। हाँ। मतलब जो चिड़ै चुनगुन रहा, जानवर रहा, बेचारे पानी कहाँ पावत है, गर्मी इतना है, हाँ। जानता है ना? हाँ। तो भरवा देते ही, देखे होगे भरत जाता है। हाँ, हाँ, वो तो देखत रहे, मोटर चलाए यहाँ। हाँ, मोटर चलती है, भर उठे। हाँ। हाँ, तो बढ़िया से आराम से सब पीहैं वही में चिड़ै चुनगुन, हाँ, समझे? हाँ। हाँ, यही बिना वही से आवत रहे, देखे जरा कि कितना भरा गा। अच्छा, अच्छा। हाँ, ये जानता है योजना आई है, हाँ। विद्यापीठ फाउंडेशन के द्वारा भरवावा जाता है। अच्छा। ठीक है। नहीं, बहुत बढ़िया काम करता है भैया, बहुत बढ़िया। चलिए फिर। चलो, ठीक है देख भैया। तलौना भरा जाता है, देख ले जाए। ठीक है भैया, ठीक है। ठीक है भैया, चलते। अरे भैया, लुटा, लुटा। हाँ भैया। लुटा यार, देखे तो तोरे में बाय बंटवावत है। हाँ भैया, जैसे मतलब जोन बच्चन के महतारी बाप नहीं है, हाँ। उनका भैया हम बैग के सेवा देते ताकि वो बच्चन पढ़े लिखे। अच्छा, अच्छा। हाँ, उनके शिक्षा का कोनो बाधा ना पड़े, उनके शिक्षा का देखभाल हम करवाउबे, क्योंकि हम केथा जुड़ा ही, केथा भैया? विद्यापीठ फाउंडेशन से जुड़ा ही, जेकरे वजह से हम सबके भला करबे। अच्छा, अच्छा। हाँ, गरीबन के भला करबे, अगर पानी नहीं है तो ओके सुविधा के लिए करबे, हर चीज के देखबे, मतलब, नहीं, ठीक है भैया यार। हाँ, कोनो दिक्कत होए तो ओके हमारा फाउंडेशन, विद्यापीठ फाउंडेशन के द्वारा ओके मदद कीन जाए, ठीक है? ठीक है भैया, ठीक है। और तुहू सबसे बता दे जाए, विद्यापीठ फाउंडेशन। हाँ, हाँ, हम प्रचार कर दें भैया। हाँ, सबको बता दे, ठीक, चलिए। एक ना तलौनो भरवाया का? हाँ, तलौनो भरवा दे पानी। अच्छा, हाँ, पता ला तो नहीं, विचार भरवावत रहा यार। हाँ, पानी उनी पूरा भरवा दे, यही समझे, वही विद्यापीठ फाउंडेशन के द्वारा पानी उनी भरवा जाता है, ताकि चिड़ै चुनगुन जो ना है, हाँ। बेचारे ने गर्मी में पानी उनी पावत नहीं है, वही पीहैं, वही में आ जाए। नहीं, ठीक है भैया। गोरू पीहैं, चिड़ै चुनगुन, जानवर सब पीहैं, वही में जाए। नहीं, ठीक है, बहुत अच्छी योजना चलाए यार भैया। भैया, ठीक है। पहली बात, जो नान नान बच्चे जैसे महतारी बाप नहीं रहे। उनका बैग वैग सब पूरा सुविधा दीन जाए। हाँ, नहीं, ठीक है, उनसे फ्री पढ़ाइयो करा देता। हाँ, हाँ, हो गया यार, परेशान ना हुआ। ठीक है, हम प्रचरवा करे रहा हम। हाँ, ठीक है। का नाम होता है भैया? का नाम बताए रहे हैं? विद्यापीठ फाउंडेशन भैया, अपने इंस्टाग्राम और सब पे लगा दीजिए। हाँ, हाँ, ठीक है भैया, पूरा उगल देता ही यार। हाँ, इंस्टाग्राम, फेसबुक, ताकि जेकर मदद ले तो ले ले ओसे मदद। ठीक है, ठीक है भैया। ठीक है। जैसे शुरू हो कि यहाँ वहूँ बंटवा दे यार। हाँ, हाँ, बंटवा देबे यार, बैग वैग बंटवा देबे। ठीक है भैया, चल देते हैं ना। ठीक है, सर, नमस्कार।